अरे राम हो, केतना जोर से पेटवा में पिरात बा हमरे। कहो हे छोटका हे, कैसन बहिन वाला री है हो? सारा बर्तन किचन में परा बा धोए का, कहिया बर्तनवा धोआए? अरे हे दीदी, आवा बैठा आराम से तो बताई। अरे का वा, मार बड़ी इज्जत से बैठावती है, का वा? ए दीदी, कम से कम तू बड़ी बड़कवा है, तू तो समझा करा। 5 महीने का लड़िका बा हमरे पेटे में, कैसे हम काम धंधा करी? अरे मोरी माई रे माई रे, मोरी दैया, 5 महीना का लड़िका बा पेटे में। अरे बहिनी, लागत बा जैसे नोखे में तोहरे लड़िका होइया बा। अरे लागत बा तू अलग से लड़की के रूप में जन्म लइ लेहे है, नोखे का लड़िका तोहरे होइया बा। ई कवन बात भाई, 5 महीना का लड़िका बा तोहरे पेटे में, तो तू कामइ ना करबू? ए दीदी, का बताई, ऐसे सुहुर सुहुर हमरे पेटवा में हरदम पिरात रहत है, कैसे हम करबै करी टहलिया? पाँच पाँच छह छह लड़िका हमरे होई गए, लेकिन तोहरी खान कब्बो हम नाय किहन। चला उठा टहल करा, दुनिया भर के कानून ना हमका बतावा जानू। चल के बर्तन मांजा। हे दीदी, देखा गुस्सा ना, आ हम बर्तन वर्तन मांजी ना पाउब जानी, हमका बोला ना। अरे एतनी दिक्कत माने का बाटे, एतनी दिक्कत माने कुछ ना हुए, ई सब आम बात ही हुए जानियो। चल के टहल करा, आम बात ही हुए जिज्जी। और कहिए तोहरी खान सबसे बटनी बाटे, हमरे पिरात बा, हमरे पिरात बा, सबके पिरात है जानियो। चल टहल करा। हे दीदी, हमरे पिरात बा तबे तो तुमसे कहत हई, हम ना कइ पाउब काम वाम जानियो। जीजी, हम परेशान है तो का तू ना कइ सकतू कुछ दिन ले काम? काहे हम करी? का हमरे हुआ रहे तू कइ देत रही आई के? अरे बड़ी बड़कई जेठानी हुआ, कइ देबू तो का होई जाए? काहे कइ दी? चली हम अपन लड़िका बच्चा संभारी कि तोहका देखी? हे नहीं तो। ए जीजी, 4-5 महीने के बात बाटे, जा अपन बनावा खा, हम ना कइ पाउब, हम बनाए खवाए ना पाउब, जानी कि नाय। एक तो तहार भतार है उछिन्नी गाड़ू, अबहीं ले पढ़ता है, ना कुछ करे का, ना धरे का, ना कमाए का, बैठे बैठे खाता है अपना, आ तू बैठे बैठे खाती है। चली हमरे सब कइ के दी, बैठे बैठे खा सब जने। हमार भतार जेतना कमाए, कुल तोहरे सुई दवाई में लागी जाए, ऊपर से चली हम टहलियो कइ के बनाए के खवउबो करी तोहका। चुपाई मारे उठा, उठ के चला टहल करा। ई जौन छत्तीसपन देखावत यहाँ ना, एका हम बहुत पढ़े है। हाँ, हमका पढ़ावा ना। हे दीदी, बड़ी हुआ, कुछ समझा करा, हमरे बहुत तकलीफ ही बाटे, हम ना कइ पाउब टहलिया। लिया, बड़ी का मतलब इहे हुआ था। करबू कि ना करबू टहलिया, हाँ? करबू कि ना करबू? अरे मोरी माई हो, अरे जीजी ना मारा। अरे राम हो। मारब जवन तमाचा ना, 9 महीने में होए बा, 5 महीने में हो जाए। ए नहीं तो, उठती है कि नहीं? चलिन जाओ जीजी, हमरे लग से बताइ दिया था, जबरदस्ती किहू ना, ना करब तो ना करब, टहल जा। लड़िका रहे कहूँ पिरात है पेटे में। हाँ, तो तोहरे ना पिरात रहा होए, तबे तू ना जानती है। हमरे पिरात बा, हम ना कइ पाउब, बस। हमार तबीयत ना ठीक बाटे, सोझे उठी जाओ, चल के काम करा। का भा बा तुमका, रोगाइ गए है? अपन दुख दुख हुए, दूसरे के दुख नाहीं जानती। दू रोटी बनाए के खवाए का दिया थी, आए है हमका मारे। खाए खाए मोटानी है, कहती है बीमारी है। हाँ, सेव संतरा मौसमी के जूस तू मस्कती है, आ मोटात है हम। खाए ताई ना पिरात, बूढ़ा चोराए चोराए लाके दई है, भतारे से मंगाए मंगाए खाई है चोराए चोराए, काजू बादाम छुआड़ा किशमिश सेव संतरा अंगूर मौसमी का जूस कुल मस्कती है, आ कहिए पेटे में पिरात बाय। ए जीजी, इतना बोलत या जवन ना, आवे दिया अम्मा का बताई थी, हाँ। अम्मा कहाँ गवर्नर हुए हो? उनका डराए जा बुढ़ंचा का हम। आवे दिया, बताई दी, देखी तो काव कइ लिया थी। हाँ, हाँ, तू का करे डराबू? डरात होती तो ऐसे ना कहती जानी। ज्यादा करबू ना, अम्मा के झटियाई दियब तोहरे, तू झटियाई दियब। उठ के चला काम करा। नोखे के धारा का होई ये बा, वढ़राए वाला री रही है। ये मजे से वल्ली रहे, हम चली टहल करी। ये सजे ठान केहू का ना दिए भगवान, जे देवरानी के दुख न समझे। आवे अम्मा, आज बताउब जरूर। काऊ करई बुढ़िया बेचारी, पतोहिया शिकारी निकरी गई हो। शिकारी निकरी गई, शिकारी निकरी गई। अरे काऊ करई बुढ़िया बेचारी, पतोहिया शिकारी निकरी गई हो। अरे बहिनी, बड़ा जोर घाम हुअत बा, एकदम लूक बहत बा, लूक। 5 मिनट की ताई बहरवा निकर जा बहिनी, त एकदम देहिया वहिया तपाई लागत है। दुलहिन, ए दुलहिन, तनी एक लोटा पानी ले आवत। अरे अम्मा, बड़की दीदी हमका मारिनी। बड़का मारिनी? काहे का? एतना मन के बाल होइगा बाबा। काहे के मारिन ही? ए अम्मा, हमसे कहत रही चला बर्तन मांजा, चल के टहल करा, त हम कहन कि दीदी हमरे पेट में पिरात बा, हम कुछ कइ ना पाउब, वही ताईं मारिन ही। अच्छा, यतना वनकै दावा होइ गवा बा, हाँ? हमरे रहते हुए तुहका मारी है? अरे अम्मा, हमार झोटा पकड़ पकड़ हमका बहुत मारिन ही। तो चुपाई मार, चुपाई मार, रुआव ना पाए। यही लागे हम बलाए के पूछत हई वनसे। अब बताई थी वनका। बड़की, ए बड़की। ला ला ला, का है अम्मा? ओ, केतना तू बढ़ गए हयू, केतना तोहरे जोर होइ गवा, काहे तू मारी हू छोटकी का? अरे जा अम्मा, ई काव कहत यहाँ? हम का करे मारब छोटकी का? हाँ? बिना मारे रोवती ब्या, कहत त बा कि मारिन ही झोटा पकड़ पकड़। अरे नाही अम्मा, हम नाय मारे नवारेनी, छोटकी झूठ बोलती ब्या। झूठ त तू बोलत है जिज्जी, तू मारी झोटा पकड़ पकड़ हमका, तब कहतिया नाय मारे है। मोटका, मारे हो बेचारी का, भुलुल भुलुल रोवत ब्या, तब के कहतिया कि नाय मारन है आए। हाँ हाँ बूढ़ा, मारेन तो, जब ना टहल करिहैं त मारब भइये। इनका मनसेधू कमाबो न करे, हमरे मनसेधू कमाई, दूनो परानी खाता है, ऊपर से चली मांजी सैती बनाई खवाई इनके सबका। टहलिया न करिहैं, हमसे ज्यादा नौटंकी देखइहैं त मारब त हइये। अरे जानत यहाँ दिनन के वकरे पेटे में लड़िका बाटे, 4-6 महीना तू ही बनाए खवाए देबू त कवन धरतिया पलटी जाए? वकरे बदिया अपन बनौबे करे बेचारी। हाँ हाँ, नोखे में नहीं के एक ठो लड़िका हुआ त है, हमरे भावई ना आए रहे कहियो। पाँच पाँच छह छह लड़िका हम पैदा किहन, कहियो हमका बनाए के खवाए रही बूढ़ा? हैं? आज हुआ त रहे, पाँचे छठे दिन चूल्हा फुकवावे लागती रही हूँ। अरे त पहिले का जमाना जाए दिया, अब का मेहरारू ना कइ पइहैं। हाँ, खाए ताई ना पिरात पेटवा में। ज्यादा हमसे तीन पाँच न करा बूढ़ा, नहीं बहुत महत हुआ त जा तू ही कइ लिया। हाँ हाँ, कइ लिया मोटको, कइ त लियबे करब। ओका बेचारी के तकलीफ बा त का ओका मार डराई? चल रे छोटकी, उठ हियाँ से, एकरे मुँहे लागब बेकार बा। हाँ हाँ, लइ जा, लइ जा, बक्सा उक्सा में बंद कइ दिया बूढ़ा, नहीं हवा बयार लाग जाए। लागत बा पहिले तुहिन का सोझ करे के परे। भूखे देवा का मोटकी का, त चलो। चढ़ाई लिया बूढ़ा, खोपड़ी चढ़ाई लिया, कहियो भगबू त पता चले। हो देखा इनके बूढ़ा के, खाए के दइया मसक मसक बैठ जइहैं सब जनी, आ करे के ताई बड़की देखात है। इनके बूढ़ा के मोटाई ना झार लिहन त कहिन वही लागे। बड़ी जौन पतोह वाली भई है ना, छोटकी के लइके बहुत उड़ती है, बड़की के कौनो कदर ही ना है। हमहू के दिमाग लगावे के परे, दिमाग लगाए के ना दूनो जनी खटकाए दिहन त हमारा नाम मोटका ना है। ये कौने चक्कर में हईन? ई बुढ़िया बहिनी 60 साल के उमर में इतनी राजनीति खेलती बाटे, छोटका के लइके उड़ती है। ना बूढ़ा के राहे लगाए दिहन त हमारा नाम मोटका ना है। हाँ हाँ अम्मा, सब भले बाटे, नाहीं नाहीं कौनो दिक्कत ही नाहीं ना। दुलहिन, ए दुलहिन, ए दुलहिन, हना लिया तोहरी ताई बादाम लाए है, एका रोज खावा किहो, जौने लड़िका हुए में कौनो दिक्कत तकलीफ ही ना हुए। अरे अम्मा, रहाई देहे हुआ, तू कहूँ बड़की जीजी देख लेइहैं त बवाल कइ देइहैं। अरे चुप रहा दुलहिन, बड़की से बतायु ना, हना लिया लइ जाके धइ दिया और चुपे चुपे खायु। जबले हम हई तबले तू टेंशन ना लिहू तंचो। हाँ, तुहका हम देखब, कौनो दिक्कत हुए ना दियब तुहे। हाँ अम्मा, का बताई, बड़की दीदी सारा काम हमइन से करावत हिन और ऊपर से हमका बोलबो करत हिन। जानत हिन हमार तबीयत ठीक नाहीं रहत, तब हमका बोलती रहत हिन। का करी अम्मा, बहुत डराई थी बड़की जीजी से, बहुत गरियावत हिन हमका। कुछ ना, चुपाई मारे रहा, जबले हम हई तबले हम देखब, का करे उनका डरात ही। हे अम्मा, बदमवा इमा से बड़की जीजी को दे दी। नाही, ओका मोटकी के ना दिहु, मोटकी तो वैसे खाए खाए मोटानी बाटे, का करे उ काजू बादाम खाए के। लाई जा धई लिया अपने कोठरी में, आ तू ही खायु। काजू बादाम खा करबू तो देह में ताकत बनी रहे। हाँ, तो लड़का बच्चा होवे में तकलीफ ना हुए कौनो। अच्छा ठीक बा, फिर अम्मा लाई जात ही धई लिया। जब हमरे होइहैं नतियावा तौ लड्डू बटवाउबई हो, हे बहिनी तोहरे सबका बोलाउबई तौ सोहर गवाउबई हो। हो अपने दर्शक भैया बहिनी लोगन का बलवाउबई तौ डांस कराउबई हो। लड्डू खवउबई, पेड़ा बरफियौ छेना मंगवाउबई हो। हे बहिनी जवन जवन कहबू खवाउबई तौ सबका बलउबई हो। और का बहिनी, अब की हमरे नाती होए तो बढ़िया तगड़े में खर्चा करब, सब जनी के बलवाउब, हाँ, सब जनी आयु, बढ़िया सोहर वोहर गावत जायु, आ मिठाई उठाई अपन खाए पी के फिर जात जायु। बाँटा खूब मिठाई बूढ़ा बाँटा, ना तोहरे सास पतोह हम खटकी खटका कराए दिहन त हमरा नाम मोटका नाय। अब जबले तोहरे दोनों जनी बिगाड़ ना कराए दियो, तबले हमरे चैन नाय ना। बहुत सास पतोह मिठानिया है। जैसन चाल चलब ना कि दोनों जनी होइ जाए काटा जुझी। हाँ, दाल लाके धरे है बूढ़ा। अब यह दाल हमरे देवरनिया के बन जाए जीव के काल। हाँ, चला थई ऐसा जगह ही लुकवाउब कि घरा भइ हेरिहैं त ना पइहैं। लिया बहिनी, लुकवा के तो चली आयन, अब चली बुढ़िया से आग लगाई। अम्मा, ए अम्मा, नहाए वहाए लिहियो? हाँ, नहाए तो लिहन। का वा, बड़े प्रेम से आज पूछती यहाँ? अरे अम्मा, ढेर दिन से दाल भरी खवासी रहियो, दाल भरिया बनाई दी तोहरी ताई आज। अरे कैसे आए, आज बहुत मोहाती है, अब बिना कहे जाती है खाना वाना बनावे। अरे अम्मा, मोहाए तो हम तोहका बहुत दिन से, लेकिन तू जानी नाई पाउतू। आ जानती नहीं, यहाँ छोटकी यही तरह के भई बाटे, खाना वाना बनावे लायक है ही नाई ना, तो हम ही बनाई लिया तो का होई जाए। हे अम्मा, खाए खोए दाल भरिया बतावा, बनाई दा यही लागे। अरे शुभ काम मा देरी काहे? मनसानी निहा त जा बनाई डरावा, बनाई देबू त हमहू खाई लेबै। ठीक बा अम्मा, जात है फिर बनाई डराउब। अरे आज कैसा बात या, मोटका बहुत मोहाती है हमका, बिना कहे दाल भरी वाल भरी बनावे जाती है बहिनी। कौनो बात ही नहीं ना, जब जागे तब सबेरा। अम्मा, ए अम्मा। का वा रे बड़की दुलहिनिया, बनाई डाए दाल भरिया, बड़ी जल्दी बनी गए। अरे चुप रहा बूढ़ा, जब दलिया ही नाई ना तो केथुक दाल भरी बनाउब? दलिया ही नाई ना? अरे अबही कलिहा 2 किलो दाल लइके आयन है, कहती है दलिया ही नाई ना। नीक के देख तू ना, वही डिब्बा उब्बा में धरे हुए छोटकी। अरे बूढ़ा, किचनवा भरे में जतनी टंकी बा, जतना डब्बा बा, कुल हियरी डरायन, कहूँ नाई मिलत बा दलिया। अरे तू नीक के देखी नाई पावत यह, अबही कलिहा 2 किलो दाली लइके आयन है, का होई जाए वही कहूँ धरी हुए। अरे आय अम्मा, जब हम कहा था ही नाई ना, तो काई का उहे घोर घोर बतावत यह, कहूँ नाई ना, किचनवा भरे में पूरा हियरी डरायन, हम कहूँ दाली के दर्शन ही नाई ना। रमवा का मर्जी, तब का होई गए दलिया, अबही कलिहा 2 किलो लइके आयन। अब्बा उहे कहबे अम्मा, तो तुहरे विश्वास न परे। अरे अम्मा, जानतू ना, जब हमहू तुहू बहिरी आई जाई थी, तो टोलवा भर के मेहरारू आए के अपने घर बैठी रहा थी। अरे बिना कुछ पाइन लपछियान रहा थी सब जनी। अरे तै काव कहे चाहत है रे मोटकी? अरे बूढ़ा, काव कहे चाहत है? हमका तो लागत है इहे छोटकी टोलवा भर के मेहरारुअन के कुल बाँट दिया था। हमें लगा दलियो कहू दे दे बा। तब तो नाई मिलत बिया। मोटका, बहुत तोहार उल्टा दिमाग चलत है। नीक के हेरी ना हमरे छोटकी पतोहिया पे इल्जाम लगावे लागियो। हेरेन तब बूढ़ा, पूरा किचनवा छानी मारे न, तू कहती है हेरबे नाई किहन। तोरी बात के हमरे विश्वास नाई ना। बला छोटकी के पूछी। का करे हम बलाई बूढ़ा, तुहे मानत ही, तू ही बलावा। छोटकी, ए छोटकी। आ गया अम्मा। का बा अम्मा, केथू तय बलाई हो? का रे दुलहिनिया, ई बताओ, अबही कलिहे 2 किलो दाली लइके आयन है, का होई गे दलिया? कहाँ का होई जाए अम्मा, वही किचन में तो धरे है डिब्बा में भर के। मोटकी जात रही दाल फारा बनावे, तवन हेरत बा दलिये नहीं कहूँ पावत बा, कहाँ धई देहे हयू? अरे अम्मा, वही किचनवा कगवा सोझे डिब्बा में धरे हई, कैसे नहीं पाइन? जा ले आवा, तू ही ले आवा, जा धरे हुआ, जा ले आवा, मी खड़ी है, जा। अब मजा आए, दाल होए तब तो पइहैं, ओका तो हम बक्सा में लुकवा के धरे हई। का भा रे छोटकी, के छूछे लौटि आए, दलिया नाई लाए का? अरे अम्मा, जब कलिहा संझा तो दलिया लइके आई हो, तो हम डिब्बा में भर के वहीं धरे रहन है। अब आज देखा था एको दलिया ही नाई ना, दलिया तो दलिया अम्मा, डिब्बा ही नाई ना। देखियो अम्मा, देखियो, हम तो पहिले ही कहत रहन है कि एकर चाल चलन ठीक नाई ना। जब हमहू तुही नाई रहित ना, तो हरदम चार जनी के बलाई के बैठाए रहत हई। अरे दीदी, ई का कहत हा? केहू ब्लाउज उलाउज सियावे आई जात है, ना मेहंदी वेहंदी लगवावे आई जाए, ना और कौनो कामे से आई जाए। अब तोहरे सब रहबे ना करतू तो का करी, सबका भगाई दी? हमका वैसे अपने घर के टाली से ना फुर्सत बाटे। चल अब हुआ सबसे बैठ के बतला। बतला चाहे ना बतला, लेकिन ई बतावा, का करे सामानवा उठा उठा सबका दे दिए थू ढोए ढोए? पूरा खरीद खरीद लावत ही पर रुपया लगाए लगाए, आ तू सबका बटनी बांटे रहा थी। का होए गे 2 किलो दलिया? आही रे मोरी मैया, ई का कहती है बड़की जीजी? अबही कलिया हम डिब्बा में दलिया भर के धरन है, हमें खुदे ना पता बा का होए गे दलिया, और तू हमारे ऊपर इल्जाम लगावती है। हम तोहरे सबसे पूछे बिना केहू कुछो ना देती। अरे चला चला, 50 दाईं देखेन है चटकिलिया आइ घुसरी रहत है, और अँचरा क तरे लुकवाए लुकवाए का जनी का का ढोए ढोए लइ जाती रहत है। जा बड़की जिज्जी, एतना झूठ ना बोला, हम केहू से लेन देन करबै ना करी थी आज तक ले। नाहीं लेन देन करतू त का होइ गए दलिया, का होइ गए? अबहीं 2 किलो कलिया संझा के लइके आयन है, अबहीं एक पौवा दाल नाहीं बची बाटे, का कइ दिहू कुल दलिया? अरे अम्मा, हम तो खुदे परेशान है कि अबहीं संझा के ही दलिया धरेन डिब्बा में भर के, आखिर का होइ गए? परेशान ना है, तू बहुत गुणकइ है, तू इतने काट के है ना, हम ना जानत रहन है। हम तो बहुत विश्वास करत रहन तोहरे ऊपर कि घर दुआर बहुत हिसाब से चलउबू, लेकिन तू तो घर फूकनी निकरिउ। ए अम्मा, ऐसा ना कहा, हमें ना पता बा दलिया का होइ गए। हम सही कहत है, कल डिब्बा में धर के वही धरे रहन। बस, अब मुँह बंद कइ लिहू आपन, ना मुँहे तोहार तूर दियब, का जान लिहू। हम ना जानत रहन त एतनी घर फूकनी निकरबी, एतनी छतीसी निकरबी। तोरे ऊपर तो विश्वास ना करे लायक बा, त कुल विश्वास हमार तूर देहे। चलू रे बड़की पतोहिया, यही ले भले तो तही है। अबले बहुत एकरे ऊपर विश्वास किहन, लेकिन अब ना करब। चलू हियाँ से जल्दी, एकै हम मुँह ना देखै चाहित। अरे वाह बहिनी वाह, ऐसन चाल चलन कि सास पतोह मा खूब नीक के बिगाड़ होइगा। न जनी खटकी रहे, फायदा उठाउब हम। बतावा ले, हमार कौनो गलती नाई ना, तब दूनो जनी हमका दोषी साबित कइ के चली गई। अउ कही बहिनी, जस मेर आज हमार बूढ़ा हमरे ऊपर गुस्सानी है, वही मेर कब्बो गुस्सान नाई रहिन ही। हमसे कब्बो ऐसा बात ही नाई कह रहिन, हमका बहुत मोहाती रहिन। लेकिन आज का जनी का होइगा देखत यहाँ, जवन नाई तवन कहि के चली गई। का बताई बहिनी, एक ठो जेठानी बा, उ तो ऐसे हमका देखे बरी रहत है हरदम। ये नहीं बूढ़ा रही कि जवन हमका तिनची मानत जानती रही। आज बहिनी वनहु भड़क गई, अब हम केकरे राही लागी? एक तो बहिनी 6 महीना के गेदहरा बा हमरे पेटे में, आ ये दूनो जनी एक किनारे होई गई, अब के हमार करे? ओनही बूढ़ा रही जवन तिनची हमका मानत जानती रही, सब चीज लाए लाए दियती रही, अब तो वनहु साथ छोड़ दिहिन। खाली दाली की ताई बहिनी, राम जाने का जनी का होई गे दलिया कवन उठाई लई गवा। बतावा बहिनी, घरइन में हम दाली चोरउबे? आखिर 2 किलो दाली बेच के हम केतना गहना गुरिया बनाई लिया, तू ही सब जनी सोच लिया। ए हो, सुनत हया? हाँ, का बा मैडम जी? हम ई कहत हई ना, अब की तू पढ़े ना जाया दूर, यही घरे रह के पढ़े लिखे। अरे भाग्यवान, पगलाए गए हो, तुहे कौन चीज का दिक्कत बा हियाँ? भौजी है, भैया है, माई है, बाबू है, सब तो हइये है ना। तोहार अम्मा अम्मा हमसे बोलती ना है, ना तोहार माइन बोले, ना तोहार भौजिन बोले, सब हमसे रिश्ता तोड़ी लिहे हैं। अच्छा, ऊ काहे का? कौन बात होई गए? हाँ, तो वैसे केहू तो का देनी। सही बतावा, हमरे इतना ही समझदारी बा कि 2 किलो दाल उठा के केहू दे दिया बा? काहे हम दे दी केहू का? हमके गलतफहमी होई गई बा, केहू भड़कावे में लग गए हैं। अरे बता, तोहर भौजी के होई है, हरदम हमसे बात करत रही। ओही दिन रहन में पेट पिरात रहा, गई पकड़ के झोंटा मारे लगी, कहीं चला बर्तन मांज, चला झाड़ू लगावा। हरदम हमको बोलती रहत थी, मेरे जान के हरदम देख के बरी रहत थी। ई मारे कहा था, अगर तू चला जाबे ना, तो हमारे और गलती करी मेरे जैसा। जब ले हम निपट ना जाए, तब ले तू यहीं रहा। वो रात की जिम्मेदारी का किसी लगे है, अब तोहार भौजी वैसे हमको देख के जा रही थी। अरे, इतना तो सबके घर में हो जाता रहत है, सबसे मिल मिला के रहा और हमका मन लगा के पढ़ाई दिया, डिस्टर्ब ना करा। हाँ, तो काम तो करो, पढ़ाई से तो पढ़ते ना है, लेकिन जब लड़का हो जाए, तब जाए नहीं ऐसे। तो ये लेके पढ़ा। चला जा, तो हमारा देखभाल के करे। अरे, देखभाल जे बड़ा वो करे ना। भौजी, भौजी करिहैं, माई करिहैं, भौजी करिहैं। का कहा? तोहार भौजी करिहैं? अरे, तोहार भौजी तो कहत ही कि बेटा में मर गया, वो बड़ी करे। अच्छा, ऐसे खातिर ही? तब का, तो ऐसे हमका देख के जरती रहती। तब बूढ़ा भड़काई गई, बूढ़ा दिन से मर के दाली का भड़की गई हो, हमसे रिश्ता तोड़ी ली। भौजी हमारा कुछ करिहैं, ना बूढ़ा कुछ करिहैं। बताओ कैसे हमार हुए? तू चला जा, बता। चलो ठीक बा, मलकिन, अच्छा बा, तू बता दी। हम ना जानत रहन कि घर में ये सब चलता रहा। हमें तो बड़ा टेंशन होई गए मलकिन ना। रह के हम ना जाब, यही घर से रह के पढ़ब और तू देखभाल कर दियो। रह दिया, जब लड़का हो जाए तो वही लड़के जाए। चला ठीक बाटे, अच्छे से निपट जाबू, पढ़ावे जाबू तब जाबे। जल्दी देखा कौनो काम वाम करे, करे जावा। काम करी, हमरे पेट में से पीड़ा करता है, हम काम वाम ना कर पाई। अच्छा, चलो ठीक बाटे, तब रह दिया। जो काम करे को हमका बता दियो, हम कर जाबू। बर्तन मांजे के बाटे, चला मांज दिया। चला, धोए दी, चला। बूढ़ा से उनके छोटी पतोहिया अलग कइ दिहन हम। दोनों जनी बहुत मेल बनाए रही, लेकिन हम अलग कइ के तब बन गए। अब हम दिमाग लगा के अपने वनहु का अलग कइ दी। ना बहिनी पता लगे, छठवा महीना बीत निकला बाटे, जल्दी चली, इनहू भड़काई दी, तब हमरे चैन आए। त जब से भइल बा वायरल भौजी के लइका, बोलेला खाली देंगे, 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 देंगे। आई गया हो झिनकू के बप्पा, हना लिया ठंडा ठंडा पानी पिया। अरे अबहीं खमावत ही, हम कब्बई ना आयन। अब के सास बहुत महान अहा, बिना मांगे पानी वानी देती अहा। अरे झिनकू के बप्पा, नोखे में एक ठू एकलौता मनसेधू अहा हमरे, त तुहका पानी न दियबै कि हमरे हुआँ 52 जने अहै? एक्कै मनसेधू है हमरे, तब न सेवा करबै भला। का सबके दुइ चार ठू रहथिन का, जौन कहती है तोहरे एक्कै ठू बा? अरे हम ई नाई कहत हई, हम तब आपन बात बतावत हई खाली। अच्छा लावा फिर मलकिन, एतना प्रेम से पनिया पियावत अहा त लावा पी ली। अरे हे झिनकू के बप्पा, जवन अपने छोटकू हैं, उनके दुलहिनिया बाटे। हाँ, त का भवा, ज्यादा खाए लागे का दुनो जनी? अरे नाहीं, तू तो उल्टे सोचत है। अच्छा, तब का हुए, बतिया बतउबू? अरे हम यह कहत हई कि देखत है, न कमात है, न धमात है, यही घर में बैठे बैठे अपनौ खात है, उनका मेहररुआ खात बा फ्री में, और ऊपर से उनके मेहरारू के सुई दवाई, तोहार सारी कमाई वनही कुल सेवा सत्कार में चला जात बाटे, कुल वही सुई दवाई में। कमाए कमाए उनका पढ़उबो करा, ऊपर से उनके मेहरारू का सुइयो दवाई करावा। अब बिहान का उनके लड़िका बच्चा होए, कुल पैसवा त उनका डलाबरिया में चला जाए। कुल मिलाए के जेतना कमाबा, सब उन्हीं सबके नाले लाग जाए। अरे जाए दिया मलकिन, छोट भाई हुए, कहिया वनहू कमाए लगिहैं, तब अपने सबका देखिहैं। देखिहैं ना, फेंकिहैं, अब उनका नौकरी लागे, पढ़ाई लिखाई छोड़ के मेहरारू के सेवा में लागा है, कौन नौकरी उनके लागे? अरे कुछ ना हाथे आए, कुछ ना आए, जौन दुइ पैसा कमाए के लगाए दिया था उनके नाले ना, बिहान का मनहन पूछिहैं ना अपने सबका कि पूछ ही लिए। का पूछिहैं? कौनो काबिल अपने न रहिहैं त का पूछिहैं? पहिले अपने पेट भर लिए दोनों जने। कोहो मलकिन, तू कहै का चाहत अहा, कुछ खुल के बतावा, हम समझ ही नाहीं पावत है। अरे हमार कहै के मतलब बा, इनके सबका झंझट छोड़ा, चाहे पढ़ाई लिखे, आ चाहे इनके मेहरी के डिलीवरी फिलीवरी हुए, चाहे नौजे न हुए, अपने सब होइ जाई अलान, कम से कम दुइ पैसा जवन कमात हा तवन बचे तो। न सारी कमइया इनहीं सबके नाले लगाई दिया जाए, तब अपने सब काव करा जाए, घंटा बजावा जाए बैठ के। आजकल केहू कुछ समझत ना, चाहे जेतना कई डरावा केहू के साथे, जाने बिहान का ना खोपड़ी फाड़ धई के रोया त कहा, ना अपही से सुधर जा। अरे काव कही रे मलकिनिया, छोट मोट हुआ हमार माना नाय कहत अलगे करे का। अरे छोट मोट ना, बहुत चतुरिया है, जनते ना अबही, जानत है, जवन कमाए के लइके आवत है नीक नीक चीज खरीद के, अपना तो जवन खात खाबे करत है, उठा उठा पड़ोसियन का दई दियात है। पड़ोसियन का दई दियात है? और का, हमरे बात के विश्वास न होए त अम्मा से पूछ लिहा। हमसे वतना मतलब नाय रखतिन, जेतना पड़ोसी से रखतिन। बतावा, कमात बा हमार मनसेधू, करत धरत हई हम, आ हमार कौनो एहसान ही नाय। हम त कौनो खेते के मुरई होबे न करी जैसे वनकी ताई। बात तो तू सही कहत अहा मलकिन, तो काव करे के चाही? हम तो कहत हई वनसे अलगे होई जा। पगलानी है का रे मटकी? ई सब काव कहत है, अलगे काहे होई जाई? काहे ना अलगे होबा? आज उनके सबके खर्चा खुराकी देखत है, उनके सबके सुई दवाई करावत है, बिहान का चार ठो लड़का बच्चा होई जइहैं, चला वनहू सबके सेवा पाती करा, वनहू सबके सुई दवाई करावा, बड़ा झमियला होई जाए जाने। जब अलगे होई जाबा त कमात धमात हइये ना है, अपन जैसे मन के वैसे देखिहैं। नाही नाही मोटका, हम अलगे ना होबै, ई सब काम ना करबै हम। ना अलगे होबा त कहूँ छते वते पर से कूद के मरी जाब हम, छुट्टी पाई जाब। पगला ना मोटका, ई काव कहती अहा? बीसन साल से हम आवत हई, कभो हमरा बात माने हा? हरदम हमका दबावते रहत है। बतावा, कभो हमरा बतिया मनबा कि ना मनबा? हाँ हाँ, सब बतिया मानब, लेकिन ई सब अलगे वलगे हुए वाली बात कहीं हमसे ना कर, ई सब गलत बात हुए। कवन बात तू हमार मानत हा? सोझे सोझे बतावा, अलगे होबा कि ना होबा? नहीं नहीं मोटकी, ई सब गलत बात हुए, अलगे तो हम ना होब। ना अलगे होबा तो कहूँ नदिया वदिया में कूदी जाबे, फांसी लगाई लेबे, कहूँ छते वते पर से कूद के मरी जाब, तब रहे फैलहरे अकेले। गेदहरन का देख्या, जौन बनाए बनाए दिया थई नीक नीक खात हा ना, तब ऐसे दुआरे बैठ के टुकुर टुकुर तकबा। अरे मलकिन, ई सब का उटांग पटांग बोलत अहा, पगलाए गए हो का? अरे अलगे होई जाबू तो तुहका खटे के परे ज्यादा, बहुत काम करे के परी जाए। काम करे के पड़ जाए, भल भेस करे के पड़ जाए, हम कई लेब सब। जैसे अब खटत है वैसे तब अब खटब, कम से कम हमार कमाई है तब बचे, भले से खटनी पड़ जाए हमका। त मने तुहर विचार ई है बा कि हम अलगाई जाई? हाँ, अलगाई जा, अलगे होई जा, कम से कम जवन कमात है तवन बचे तो। कुल फूक दिया था वनही सबके नाले, उनके मेहरारू सुई दवाई करावा, उनका पढ़ावा, जेतना पैसा बा कुल ही इलाहाबाद ले जा, ले जाए धई दिया था। जिंदगी पढ़ते रही है, कहियो अब सुनान नाहीं ना कि नौकरी लाग जाए। हैं, रोज परीक्षा, रोज परीक्षा, उहे जिंदगी परीक्षा दइहैं, उनका कुछ मिले उले के बाय नाहीं। उनके पढ़ाई में आगी लाग जाए, कौन पढ़ाई पढ़त, कहियो पास नाहीं होते। बतिया तो सही कहती है मलकिन। अरे वे पढ़ गढ़ के पास वास ना होइहैं, नौकरी फौकरी कुछ ना लागे वनके, बस खाली तुमसे पैसा लइ ले और बैंक में जमा कइ के मनई बनि जइहैं। मलकिनिया हमार सही कहत बा भइया, अलगाए जाई तब बढ़िया रहे। आखिर जिंदगी अब हमार मेहररुए साथ दे, उ सार भाई हमार कहिया ले साथ दे हमार, अपन मेहरी देखे कि हमका संभारे। नाही मलकिन, तू सही कहती हा, अब हम अलगाए जाब। हाँ, अलगाए जा, तबे भले बाय। चल ठीक बा, बलावे यही लागे, हम बात कइ ली। हम का बलाई, तोहार भाई हुए, तू बलावा, नहीं बे कहिहैं कि इनके कौन गर्जी परी बा। छोटका, ए छोटका। हाँ भइया, आइ गयन। का भाई भइया, केथुक ताई बलाया हा? देखा छोटकू, इतना दिन ले हम तुहका बहुत संभारन, पढ़ायन लिखायन, तोहर खर्चा पाती देखेन, हियाँ तक कि तोहरे मेहरारू का खर्चा देखेन, लेकिन अब हमसे ना होइ पाए। अब तू आपन देखा, हम आपन देखी। अरे नाहीं भइया, ऐसा ना कहा, अबहिन से अलग ना करा हमका, नाहीं हम कैसे काव करब? जैसे तोहार मन कहे वैसे करा। अब हम बहुत संभारन, बहुत देखेन, अब हमें छुट्टी दिया। अब आपन खर्चा, आपन परिवार तू देखा। अरे भइया, ना हम अबहीं एको रुपया। ओहो भइया, एक तो हम एको चवन्नी कमात धमात ना है अबहीं, आ ऊपर से हमरे मेहरारू के डिलीवरी होए वाली बा। आ ऐसे में तू अगर हमका अलगे कइ देबा त हम कैसे काव करब? त का हियाँ तोहार ठेका लइ लिहे है हमरे सब? चाहे जैसे मन कहे तैसे करा, है नहीं तो। नाही भौजी, ऐसा ना कहा। अरे नाही भौजी, ऐसा ना कहा, भइया के समझावा, अबहीं अलगे ना करे हमका। का हम समझाई, वे समझदार है, तबे तुहका अलगे करत है। देख छोटका, अब हमरो परिवार बाटे, हमरो खर्चा बाटे, अब हमहू चाहत हई तू आपन परिवार देखा, हम आपन। अरे भइया, तोहरे गोड़े गिरत हई, अबहीं हमका अलगे ना करा, अबहीं हमरा कुछ कमाई ना धमाई, कैसे आपन परिवार देखब? नाहीं कमाते त जा कमा, जिंदगी अब तुमका केउ कमाए के खवाए? जैसे हम कमाए के देखत हई आपन खर्चा, वैसे तुहू अब जा कमा और कमाए के आपन परिवार संभारा। और रही बात घरे के, तो जौन पक्का वाला घर हम बनवाए हई, उहे हम लियब। और जौन पुन्नी मड़ई बा, जाए को हम दोनों परानी रहा। अरे भइया, ऐसा ना करा, हमरे मेहरारू के डिलीवरिया तो कम से कम हुए दिया, तब अलगे करा। डलाबरिया न फलेबरिया, जाए कहीं डिलीवरी उलीवरी करावा। हाँ, हमरे सबके नाय गर्जी बा, जा कमा, कमा के डिलीवरी करावा। देखा भइया, इतना दिन से बहुत संभारेन तुहका, अब जा कमा, अपन परिवार देखा। को भइया, ई बतावा, तोहरे बिना हम कैसे रहब? हमका अलगे कइ दिया तहा। रहि पावा चाहे ना रहि पावा, लेकिन अब हमरे लगे ना आया, जा अलगे रहा। अरे भइया, हम ना जानत रहन तू इतना निर्दयी होइ जाबा। अरे भइया, ऐसा ना करा भइया, हमका ना छोड़ा। भइया, भइया ना करा, हियाँ से जा। अरे, ये बहुत चालाक है, चालाकी की है काम हुए। देखा कैसे भिलभिलात है, कमाई नाहीं सकते, खाली भुलुल भुलुल करे जानत है। उठा भइया, अब हियाँ से जा, तू आपन देखा, हम आपन देखी। जात हई हमरे सब, हमरे सबसे कौनो मतलब, कौनो उम्मीद ना रख्या। अरे मोरी माई। चुप रहा, का रोवत हा? अरे बुआलू ना, हमार मूड बहुत जोर खराब बा। आ त हम का करी, हमका का करे बिगड़त है? अरे मलकिनिया जानत है, भइया भौजी हमका अलगाए दीहिन। अलगाए दीन, भले अलगाए दीन, तोहर ऐसे सहुरवै बा। तू का नाई चार पैसा कमाए का कहूँ से, दूसरे के भरोसा कहिया ले रहबा? अरे मलकिनिया, हमार भइया रहे ना। भइया रही तो केतना दिन ले तुहका देखिहैं? तुहे हम केतना दिन से समझावत हई कि दूसरे के भरोसा नाई रहे के चाही। आज चार पैसा कमात होता तो ऐसा ना करते। अरे मलकिनिया, बताओ अब हम काव करी, हमरे तो कुछ समझइन में ना आवत बा। समझ में का आवे के बाटे? कुछ पैसा कौड़ी कमा, घर के खर्चा चले, और का करबा? अरे मलकिनिया, ये तो हमरे समझे में ना आवत बा, कवन काम हम करी? जाई कहूँ पल्लेदारी वारी कइ ली। जवन मन कहे तवन करा, लेकिन दुइ पैसा कमा के लेके आवा, नहीं घर का खर्चा कैसे चले? का रे मलकिनिया, ई बताओ, इतना मेहनत से इतना दिन ले पढ़ाई किहन, अब चली हम पल्लेदारी करी? नाहीं, हम पल्ले वल्लेदारी न करब, हम पढ़ब। के पढ़ाए तुमका? भइया वनई खर्चा पानी दियत रहे, वनहु छोड़ दीन। अम्मा पहले से छोड़ दिहे हैं, केकरे बल पे पढ़बा? ए मलकिनिया, तहीं कुछ करू, लेकिन हम पढ़ब जरूर। तहीं कुछ हमरे बारे में सोचू। चला मानत हई, हम अपन गहना गुरिया बेच के तुहे पढ़ाई खर्चा दई देबे, लेकिन तो तू चला जाबा तो हमें के देखे? तू चिंता ना करा मलकिन, हम यहीं रहि के पढ़ाई करब, तोहार देखो भाल कइ लियब और पढ़ाइयो कइ लियब। अच्छा, यहीं से पढ़बा? हाँ, हाँ, हम यहीं से पढ़ब, अपन तोहार देखो भाल कइ लियब, लड़को बच्चो संभारी लियब और पढ़ी लियब। अच्छा, तब ठीक बा, हमरे बियाहे जितना गहना बाटे कुल बेची डरावा और बेच के पैसा जमा कइ लिया खाता में, जितना लागे पढ़ाई लिखाई में तौन लगाया। चल, अब फिर ठीक बा मलकिन, गहना दइ दिया, लइ जाई बेच के और पैसा जमा कइ के अपन पढ़ाई शुरू कइ दी। हाँ, ठीक बा, चला। अरे हे अम्मा, का हरदम मारे टेंशन में बैठी रहत ही। हाँ ना लिया, एक कुल्ला चाह पिया, अब मूड फ्रेश होए। अरे राम। कहो हे अम्मा, हम ई कहत हई ना, छोटकी भले अलगे होई गए, अब तू हमरे वरी रही, अब बढ़िया तोहार अच्छे से सेवा भात करब, नीक नीक बनाउब, नीक नीक खवाउब। नाही त अम्मा लखी लुखम तू बेकार होई जाती रही। कहो अम्मा, कैसे कुछ बोलत ही नाई है? का हम जौन बतिया कहत हई गलत कहत हई? अरे दुलहिन, हम तो इहे सोचत हई कि इतना निक के रही ही, कैसे का जनी का होई गवा। अरे चुपाई मार तू बूढ़ा, ओकरे निकाई आगी लागे बरी जाए, फिर ओकरे निकाई निकाई तू निहारे लाग्यो। उ बड़ी नीकी बाटे, हम नाई नीकी हई, हम आंधर वांधर हई का? अरे वह दुलहिन, हमहू सोचत हई कि पता ना का होइगा, कैसे बिगड़ गए, और केतनी बढ़िया के रही, केतनी नीक के रही। उखाई परा बूढ़ा, अब तुमका हम एक लोटा पानी न पूछब, नीक के रही, नीक के रही, अबहीं वही के निकाई तू निहारे जाती है। अब देखा ही है, नीको बतिया बोले इनके बेकार लागत बाटे। अब का इनका हम कह दिहन, इहे तनी बात बोल दिहन, मार झटका पटका लागिन। अब इन्हीं भरोसा हम हई, वही से नहु अदर आती हैं। अब दोनों जनी होतिन तो हमरो बढ़िया से देखभाल होत। का कही बहिनी, उहो का जनी कैसे बहकि गए। अब हमहू मारे ताव में आई के बेचारी का किनारे कई दिहन। अब हमार बुढ़ापा इनके साथे कैसे पार घाट लागे। एक कप चाय लाई के दई दिही तो 10 बात सुनाई के चली गई। चली बहिनी, अब तो भगवाने हमार बेड़ा पार लगइहैं। अरे माई रे, बहुत जोर पेटवा में पिरात बा। अरे माई रे, अरे हे, कहाँ आया हो? सुनत आया कि नाय? हाय माई रे, रहाई से नाय ना। अरे बप्पा रे, बहुत जोर पेटवा में पिरात बा। अरे कहाँ गया हो चिन्नी गाड़ू? अरे हमार मेहररुआ चिल्लाती बा, कहाँ जाना जाई देखी तब। हाय राम हो, अरे बप्पा रे, रहाई से नाय ना। अरे का भा मलकिन, का भा, का होइगा तुहैं? हमरे पेटे में इतना जोर पिरात बा, कब से चिल्लात हई, तुहैं सुनाता ही नाई ना। कहाँ रहा? अरे हम वहीं पिछोरा बैठ के पढ़त रहन, हमें कौन पता तुहैं तकलीफ ही बाटे। अरे माई रे माई, बहुत जोर पिरात बा। अच्छा रोवा ना मलकिन, जात हई हम भौजी के बुलाए के लइके आउब, तब लग तू लियटी जा। अरे भौजी, अच्छा भा रही हम भेटाई गई। कावा हमार रहिया रोक के खड़ा होई गया? अरे ए भौजी, तोहार देवरनिया परेशान बा, चलतू तिनची संभार देती। परेशान बा त हम काव करी? इतना हमें छुट्टी नाई न चली, हम तोहरे मेहरारू के संभारी। अरे मोर भौजी, तोहरे गोड़े गिरी, ऐसा ना कहा भौजी, चला तिनची संभार दिया। अब हम मनसेधू जन काव जानी पाउब। जानी पावा चाहे ना जानी पावा, ये हम अपने टहली जात रहन, बीच में काई कहाँ से फाटी पड़े। अरे हे भौजी, ना मदद करबू तो कम से कम भैया से 10-20 हजार रुपया देवाई दिया, हम जब कमाए लागब तो तोहार लौटाई दियब। काव कहे? लौटाई दियब? जिंदगी दूनो परानी मुफ्त में बैठ बैठ खाया, पहले वह चुकाई दिया। चला है 20 हजार रुपया उधार लिए। हमरे एक चवन्नी नाई न तुमका दिए है। जा, जैसे मन कहे तैसे करा। अरे नाई भौजी, ऐसा ना कहा, हमार मेहररुआ मरी जाए। मरी जाए चाहे उखाड़ पड़े, हमसे कौन मतलब बा? हम जात है, दोबारा हमका बलकारा ना, हम कौनो मदद न करब तोहरे सबके। हे भगवान, अब हम काव करी? तू ही कौनो रास्ता देखावा। अरे का हो निरहू भैया, भौजी परेशान है का? हाँ सुखे भैया, वह डिलीवरी उलीवरी के चक्कर बाटे, परेशान है ना आज कुछ ज्यादा। अरे त यह मेर के हालत भई बा, एम्बुलेंस बलुआवा, ले चला अस्पताल में भर्ती करा, घर काहे बैठाए है? अरे सुखे भाई, कैसे लइके जाई? कुछ पैसे कौड़ी त चाही अस्पताल में भर्ती करे के ताई। अब हमरे लगे त एक चवन्नी नाई ना, कैसे हम काव करबे करी? अच्छा निरहू भैया, तू टेंशन ना लिया, लइ चला भौजी के भर्ती करा, जवन खर्चा पानी लागे तवन हम दियब। अरे हमार सुखे भैया, तू तो हमरी ताई भगवान बन के आइ गया। राम धे कहत हई भैया, हमार मदद कइ दिया, कहियो जब हमहू कमाए लागब तो तोहार सारा पैसा लौटाइ दियब। चला ठीक बा निरहू भैया, जवन खर्चा पानी लागे तवन हम सब दियबे, जब कहियो कमाया उमाया तब वही लागे लौटाइ दिहा। लेकिन कोहो निरहू भैया, ई बड़का भैया या बड़की भौजी ना देखाती हैं, वही सब ना पैसा कौड़ी कुछ दिहिन का? अरे भैया, हमरे मेहररुआ के जब से डिलीवरी है नकचान, तब से उनके सब हमका अलगे कइ दिहिन। अउ भैया जानत हा, बहुत गिड़गिड़ानन, बहुत मांगेन अपने भौजी से कि दइ दिया भौजी कुछ पैसवा, मेहररुआ के डिलीवरी कराए दी। लेकिन जब कहा हमार भौजी पसीजी हुए, 10,000 नाई दीन भैया, 5,000, 50 रुपया नाई दीन भैया। जवन सब कहत है भैया, झूठ नाय कहत है, सही है कहत है कि आपन कामे नाय अउते परावा भले कामे आइ जाए। अच्छा निरहू भैया, ई कुल बात छोड़ा, जल्दी चला भौजी के लइके चली अस्पताल। उठा मालकिन, चला लइ चली अस्पतालवा। भौजी चिंता ना करा, चला तुहे कौनो दिक्कत ही ना होए दियबे हम। आखिर हमार भतीजा आवे वाला बा, हमें चाचा चाचा कहे, तो हमारा तो कुछ फर्ज बनत है। चला चला, उठा भौजी, चला चला। अरे मोरी माई हो, लागत बा हमार छोटकी पतोहिया आज बहुत ज्यादा परेशान बा। हमार बेटउआ अस्पताल लइके गवा। हे भगवान भगवती माई, नीके नीके पार कइ दिहु हमरे छोटकी पतोहिया का। वाह रे बूढ़ा, वाह वाह। जे नाय कुछ करत बा वही के गुण गायु, और जे कई खाती है वकई नाय कौनो कदर बा। अब का करे तू इनके दुआरवा आए हयू? अरे बड़की, हमरी जान छोटकी परेशान ही बाटे, अस्पताल लइके गा छोटका, वही लखती रहेन। का लखती रहे बूढ़ा, तू चली गई हुआ, तू बड़ी छोटकी का मोहात ही। अरे नाही दुलहिन, जैसे तू पतोह वैसे वनहु पतोह। अब का करी? का करबू बूढ़ा का? वही छोटकी के बहुत छहात हो तू, पूछत ही नहीं तब्बो। हैं? बहुत ज्यादा छोटकी छोटकी करबू ना, तो यही छोटकी के वारी रहियो। तू का हम एक लोटा पानी ना पूछब। चुप मार के घरे चला, दोबारा नजर नहीं आयु हिया। नहीं तो झोरा झंखड़ी लायक बहाई दिया, मैं यही नहीं खिया रही हूँ। आवा आवा हो निरहू भैया, ले आवा हमरे भतीजवा का। आवा आवा, संभर के आवा भौजी, संभर के। अरे आवा आवा कुल के दहरा, लिया खा जा पार्ले बिस्कुट, खा जा कुरकुरे। आज हमरे भतीजा भवा बा। आवा बहिनी, काव ताकत यह बिडुइया मा, लिया खा कुरकुरे। हाँ, पार्ले बिस्कुट खा, पानी पिया। ये बूढ़ा माई काव लखत यह है, तू काहे ना? अरे चाची, तुहू चली आवा। अरे बहिनी, दीदी लोग चली आवा, सब जनी सोहर वहर गावा, हमरे भौजी का लड़िका भवा बा। जुग जुग जिया हो भतीजवा तौ, चाचा जी के भाग जागल हो। भतीजवा तू तौ हुआ कुल कई दीपकवा तौ, सगरौआ जोर होइगा हो। अरे यार सुखे, दुवस त हुए त तोहरी खान हुए। अरे भौजी खड़ी ना रहा, बैठा बैठा खटिया बापे। हाँ बैठा, मिठाई उठाई बटुआवत हई। अरे ये बड़की भौजी, अरे ये बड़की भौजी, ये दखिनहा भौजी, चटकीला भौजी, कहाँ हई हो सब जनी? अरे अउतू नाय हो लड्डू अड्डू खा, ललका भौजी के बेटवा भवा बा। अरे मोरी माई हो, कैसे एका एतना नीके सूखे पार होई गवा। चला भगवान हमका एक ठो नाती दे दीन, हम धन्य होई गए, हमरे कुल का चिराग आई गवा। जाई तनी अपने नतिया खिलाई ली, तीन चीज दिया खिली मुहावा के। अरे बूढ़ी हना लिया पार्ले बिस्कुट खा, तोहरे नाती भवा बाय। अरे भैया दे दिया गेदहरा में खाए, हमका तो अपन नतिया देख लिया तो हमार पेट भर जाए। हट हम पहले अपने नतिया का मुँहा देखी। हे हे बूढ़ा हे, कहाँ चली हयू? हैं? कहाँ चली हयू? अगर ओकरे बेटवा के छुई, ओकर मुँह देखियो, तो हमरे दुआरी आयु ना, जाए को नहीं खिया रहियो। देखत हा बहिनी कैसे बोली बोलत ये हैं। हमार बेटउआ बहिनी कुछ कमा धमात है ये ना, कैसे कैसे वनहन अपने पेट भरत है, हमका कैसे खवाई है? यही के मारा ये हरदम हमरे पीछे पड़ी रहत है। नतिया के देखे बिना जियरव नहीं मानत बा, लेकिन अब अगर चली जाबे छुई लियब, तो मोटकी हमका घर में रहई ना दे। हे भगवान, हमरे नतिया के अच्छे से रखे रहा, ना देखब चले। जात हई हम चलिन जाब हियां से। लुपुर लुपुर पहुँच गई बूढ़ा लुलु लुलु करत। नाती खिलावे आए रही बड़ा नाती। अरे बड़की भौजी कहाँ भाग जाती है? खाना खा लिया पार्ले बिस्कुटवा, कुरकुरे खाए के पानी पी लिया। बक सुखवा दहिजरक पूत, वैसे हमरे देही में आगी लागी बाटे, कुरकुरे खवावत है दहिजरू। ले जा कुरकुरे पार्ले बिस्कुट अपने मेहरी खवाई दिया। अरे भौजी त नाराज होई गई। अरे हे लावा सुखे भैया, लावा हमरे सब खाई, वही ना खाई है त नौजे ना खाई है। आय और का, उनके तो वैसे टूटी पड़ गई बाटे, वही तो वैसे बरी गई देखिन के, का बिस्कुट खाइए भैया, लावा हमरे सबका दिया, हमरे सब खाई, नाची गाई, डांस करी। लाल हुए अंगनैया में, अंगनैया में, काहे देर किहा देवरू बरैहा में। लाल हुए अंगनैया में, अंगनैया में, काहे देर किहा देवरू बरैहा में। हो काहे देर किहा देवरू बरैहा में। जिया हो दखिनहा भौजी, जिया जिया, लै लिया, लूट लिया कुरकुरे। दिया दिया सुखे भैया, कहाँ ऊपरा उठावत है, दिया दिया। देखा दिया बहिनी, पड़ोसी होई के इनके सब केतना खुश है, हमरे घर के मनई सब भागी गए। चला बहिनी, ई तो दुनिया का रीति हुए, जेकर दिन खराब रहत है, वका सब छोड़िन दिया थे। टेंशन ना लिया मालकिन, भगवान चाहिए तब अपने सबके दिन कहियो लौटी। हे, चाहे दिन लौटे चाहे ना लौटे, भगवान हमका एक ठो बेटवा दे दीन, इतना नीक मनसेधू देहे हैं और हमका काव चाही, चाहे हमें कुछ मिले चाहे ना मिले, हमें संतुआ खबाए। लूटा हे भौजी, लूटा हे भौजी, टांगल बाटे पार्ले बिस्कुटिया कूद के, लूटा हे भौजी। जिया जिया हो चटकीला भौजी, ए दखिनहा भौजी लखत का वहा ले तू ना कूद के। अरे सुखे भैया, हंसाए हंसाए पेट फुलाई देबा का? ए ललका बहिनी, ये पार्ले बिस्कुट कुरकुरे से काम ना चले। हाँ, लड्डुइयो खवावे के परे जानी। और का नोखे बेटवा पाए है, का लड्डुइयो ना खवाउबू? अरे चटकीला जीजी, काहे ना खवाउब? भगवान हमका बेटवा देहे हैं, लड्डू का छेना खाई लियो। जुग जुग जिए बहिनी तोहार लाल, हमरा उमरी लाग जाए तोहरे बेटउआ का। अच्छा बहिनी, अब चलत हई, जहिया लड्डुइया छेनवा मंगायो, फोन कइके तनी बताए दिहु हमरे सबका, चली आउब। हाँ, हाँ भौजी, फोन कइके बलाए दियब, चाहे तोहरे घरे चला आउब बलावे। ठीक बा भैया, चलत हई फिर हमरे सब। गजब का है, ये सब खाइन के चक्कर में रहत ही। अच्छा निरहू भैया, अब हम चलत हई घरे, कौनो चीज के दिक्कत परेशानी होए, तुरंत हमरे लगे फोन किहा, हम चला आउब। अरे सुखे भैया, इतना बहुत कइ दिहा हमरे साथे, लेकिन अब हमहू कमाब, कमाब ना तो हमरे घर का खर्चा पाती कैसे चले? आ जवन तोसे लिहे है कर्जा पानी, वका कैसे भरब? अरे भैया, तू पहले भौजी सम्हारा, हमार कर्जा पाती जब दिहा तब दिहा। अच्छा चलत हई भैया, राम राम। राम राम सुखे भैया, राम राम। का रे मालकिनिया, यक्का ओठवा तोहरी खान बा, एकदम गुलाबी गुलाबी। हाँ, अब बरवा तोहरी खान बाय। हाँ मालकिनिया, सही कहे, ई त मिलावटी पैदा होइ गवा। सब तो ठीक है बा मालकिन, लेकिन अब हमहू कोनो नौकरी सौकरी हेरे के परे, ना खर्चा पानी कैसे चले घर के? हाँ, और का, ना बड़ी नौकरी मिले, कहूँ छोटे मोट काम मिल जाए, उहे कइ लिया, कम से कम घर खर्चा तो चले। हाँ, सही कहती है, कुछ ना कुछ तो करइन का परे। ट्र, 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 ट्र। ई, देखिए का फोन आवत बा। उठावा देखा, तोहरे मोबाइलिया से हमहू कहूँ कहूँ फोन करी थी कि जान हमरे न हुए। हेलो। क्या हमारी निरहू जी से बात हो सकती है? हाँ, हाँ, बतावा भैया, ये बैठा है समनवा। बोला, बोला, केहू तुहिन का पूछत बा। हेलो, हाँ भैया, के बोलत है हो? क्या आप निरहू प्रसाद बोल रहे हैं? हाँ भैया, हम निरहू प्रसादे बोलत है। का बात बा? बधाई हो निरहू जी, आपकी नौकरी लग गई है, आप लेखपाल बन गए। सही भैया? हाँ, हाँ, सही बोल रहे हैं। आके अपना ज्वाइनिंग लेटर लेके जाओ डाकखाने से। ठीक बा भैया, अब्बे हम आवत है यही लागे। देखियो मालकिन, यह कहा थिन कि भगवान जब दिया थिन, छप्पर फाड़ के दिया थिन। देखियो, भगवान हमका बेटउआ दई दिहिन और बेटउआ के अउतई नौकरिया दई दिहिन। अरे मोरी माई हो, एकरे बेटउआ होइगा और सरकारी नौकरिया लागे गए। हम तो जानी जिंदगी में निठल्ले रही है, तवा नहीं तो मनई बनी गवा। हे भगवान, आज हमार करेजा जुड़ान, हमार लाल ऐसा तरक्की करत रहे जिंदगी भर। अरे बहिनी, हम तो एका नल्ला जान के अलगे कई दे रहन, लेकिन ई तो हमले ज्यादा आगे बढ़ी जाए लागत बा। चली झिनकू के बप्पा से बताई, और आए के इन्हन का अपने मिलाई ली। जानत हऊ मालकिन, अब तोहार सब दुख दूर होइ जाए। हमार नौकरी लाग गए, अब तोहार जितनी ख्वाहिश बा सब हम पूरी कई दियब। तोहरी ताईं घर बनवाई दियब, गाड़ी लई दियब, लड़का के बढ़िया अच्छे से अच्छे स्कूल में पढ़ाउब। हाँ, उ कुल त ठीक बा, लेकिन घर वर बनवाए लिया जाए, ओकरे बाद अम्मा का अपनी वारी कई लिया जाए। काहे से बड़की जीजी अम्मा के ठीक से देखभाल ना करतीन, हरदम उनका हुसतीन रहथिन, ठीक से खाना पानी ना दियत। ये कहती है माई के हमरे बहुत कष्ट बा, बस तुरंत घर बनाउब, तुरंत अपने माई का अपनी वारी करब। हाँ, हाँ, जुग जुग जिया हमार लाल। लिया मालकिन, अब खुश भइउ? तोहरी ताईं घरो बनवाए दिहन, गाड़ी खरीद दिहन, अब मायू का लायन अपनी वारी। हाँ, अब हम बहुत खुश हई। अरे हमार देवर जी, तुहका सुधारे के मारे हम तुहे अलगे काव कई दिहन, तू तो हमरे सबसे मुँहई मोड़े लिहा। गांव भर में मिठाई बांटे, सबका बलाए सोहर गवाया, लेकिन हमका नाय पूछा। अरे भौजी, तू काव गरीब मनई के घरे अउबू? अरे नाही भैया, ऐसन बोली ना बोला। अरे छोटकी, इतना हम तहिका मोहाई थी, तब तो हमसे नाय बोलती। ला हमें दनी करे का, ला हम खिलाई। ला लंगोटी वंगोटी गंदी भई हुए छांटी लाई। नाही जीजी, रहे दिया, हमरे हाथ गोड़ बा, हम धोए लेब अपने बेटवा के लंगोटी। आ तू तो हमका खुदे दूर कइ दिहू अपने से, तो का तुमसे बोली? अरे नाही छोटका, ऐसा ना कहा, तुमका हम दूर नाय केहे रहन। बस करा भौजी, अब ज्यादा मस्का न लगावा। हमार मेहरारू परेशान रही, गांव भर में भीख मांगेन है, तोहरे दुआरी गयन, तोहरे गोड़े पर नकुना रगड़ के रोए के हारी गयन है। कहन भौजी 10-20 हजार रुपया देवाई दिया, लेकिन न तू दिहू न भैया के दिए दिहू, जाके हम दूसरे से मांगेन है। वो तो सुखे भैया न होते तो हमार आज का जनी कवन हाल भा होत है। इतनी गाड़ू खड़ा होइके कथा सुनाता है, कुछ तुहू नाय बोलते। भौजाई के वैसे केहू नाय बात मानत, तू तो उनका भाई हुआ, तू कुछ कहा कि जान तोहरे बतिया माने। का कही मत कहो, तब तक कहत रहे अलगे ना करा, अलगे ना करा, तुम्हारे एकदम हमार जीव खाई ले रही। अरे वो छिन्नी गाड़ू तब निठल्ला रहा तोहार भैया, कुछ कमात धमात हइये नहीं रहा, लेकिन अब तो सरकारी नौकरी लाग गई बा। देखा तहा कितना बढ़िया घर बनवाए बा, हुआ देखा फोर व्हीलर खरीद ले बा। एकमा होई जाब त हमहू गड़िया में बैठ के घूमे पाउब ना। अच्छा ठीक बा मोटका, चला कहत हई। ए देवर जी, केकरे देवरानी जेठानी में देवर भौजाई में झगड़ा नाहीं होत, कैसे गांठ बांध के जिंदगी बैठा रहबा? चला अब सब जने इकट्ठा रहा जाए एक्कई में। हाँ, तोहरे बेटउआ का हम लगुआटी छाँटब, ओकरे तेल लगाउब, ओके नहाउब धोआउब, और ओकर टट्टी फट्टी कुल हम बहाउब, काहे चिंता किहे आया? हाँ? तोहरा सेवा करब, तोहरे मेहरारुआ के सेवा करब। अबहीं अदरही देह बाटे, खाना वाना बनावे लायक है ही नहीं, कम से कम सथवा रहब, खाना पानी तो बनाए के दिया बे। जिद ना करा, चला अब एक्कम रहा जाए सब जने। हाँ, तोहरे मेहरारुआ के धोती लुगा कुल हम छाँट दिया करब। हाँ रे छोटका, तोहर भौजी सही कहती है, अच्छा नाय लागत, तू अलगे रहा, हम अलगे रही। वाह भैया वाह वाह, इतना तेज तो गिरगिटानो नाय रंग बदलते, जितना जल्दी तू बदल दिहा। जब हम एक्को पैसा नाय कमात रहन तो हमका खदेर दिहा, घर से निकाल दिहा, अलगे कई दिहा। अब आज हमार नौकरी लाग गए, चार पैसा कमाई लागन, घर द्वार बनवाई लिहन, त कहत हा चला एक्कमा रहा जाए। तब त मेहरारू कहे में चलता रहा, केतना रोएन, केतना गिड़गिड़ालेन, लेकिन हमार कुछ नाय सुने हा। अब तोहरे सब जा, हमरे सब जहाँ हई तहाँ खुश हई। अम्मा का पनिवारी कई लिहन, तोहरे सबका अम्मा को नाय देखे भाले बा, हम सेवा कई लिहब अम्मा के। दुख मा नाय हमार साथ दियो, त आहे सुख मा हमार साथ मांगे। अब हमरे सब अपने में खुश हई, जा तोहरे सब अपने में खुश रहा। हाँ? नहीं हमार जेठान हुए बहिनी, चीन्ह लिया। हमार मनसेधू नाय कमात रहा त हमरे सबका अलगे कई दिहिन ही। आज हमार मनसेधू कमाए लाग, घर द्वार बनवाए लिहिस, गाड़ी खरीद लिहिन, तब आई है एक्कमा करे। सही कहा बा बहिनी, दुख मा केहू नाय साथी हुअत, सुख मा सब चला आवत है।